अरे बुढ़मा साइकिल और फाइकिल। भैया, ग्राम सभा उखमज नगर, टेढ़ा मास्टर, हेढ़ा स्कूल खुल गवा है। तो भैया, पढ़ाई हचाका होई, फीस भले महंगा है, और सभे जतना जने अशिक्षित घूमत हो, सबका शिक्षा दिलाई देबे, और सब भैया, आय? कहाँ खुला है? अरे भैया, वह चौराहवा पे खुला है। अच्छा। सब आओ, एडमिशन करवाओ, जाए और हल्ला कइ दी। ये साइकिलिया बहुत तंग किहा है। बताओ साला, पूरा दुपहरिया मर गए, लेकिन अबहीं तक कौनो ना एडमिशन करवाया है। बताओ, यही मेर कहाँ से हमार काम चल पाई यहाँ? नमस्कार जी। और मालिक। हाँ भैया, तो लिखवा लियो ना हुआ। चलो ठीक है, तो पूरा अपन डिटेल बताओ। अब नमवा है ढोलू। नाम ढोलू। और गौवा झिनमुनपुरवा। झिनमुनपुरवा? हाँ। बाप का नाम? बाप के नाम लोढ़े। बाप का नाम लोढ़े। चलो ठीक है भैया, बैठो, बैठो, पढ़ो, बैठो। मुंशी जी, हमारा नाम लिख दियो तो। नाम लिखावे के भैया? चलो ठीक है, लिखा लो। का नाम? चूतिया दास। चूतिया दास? बाप का नाम? लाड़ दास। लाड़ दास, ये केकर नाम रहत है यार? और कौने गांव से आए हो भैया? यही जोखई नगर। जोखई नगर से आए हो है? ठीक है भैया, ठीक है, बैठो, पढ़ो, बैठ, पढ़ो, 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 पढ़ो। तब तक तोरे सब ना लिखो, छोटा से लइका उल्लू तक लिखो। हाँ, लिखो। और ओका पूरा जब लिख लियो, तो फिर हमें बताओ, ओका हम चेक करी बढ़िया, तोरे सबका गुड दिया भाई। हम हरियाणा पर कमवा जौन है सलटाई ली। चलो भैया, दुई जने तो होइ गए, ऐसे ऐसे होते तब तो हमार काम बन जात। और मुंशी जी, हमरो नौवा लिख लेते हो भैया। तोहरा? हाँ। तो बहुत तंग होइ गया। आवत है ब्याह शादी देखे, जुरते लौट जात है, सारे कहत है, "भैया लड़कवा पढ़े नाई है।" नाही, तो हमार पढ़ावा लड़के जौन है, चौपहिया पावत है। हाँ। और का? तब तो ताल बैठ गया दसवा। हाँ, तो एक काम करो ई। हाँ। आपन जौन है नाव गाँव सब पता जौन है लिखवाई दियो, और जौन पूछे थे जौन जौन दियो, बताओ। बिल्कुल, बिल्कुल, सारी बात बताई दिया हम। हाँ, नमो भैया का है आप? नमो हमार बिगाड़ू है। बिगाड़ू? हाँ। नाम बिगाड़ू। बाप का नाम? बाप का नाम टिगाड़ू। टिगाड़ू? हाँ। अच्छा, अच्छा। कौने गाँव से हो भैया? गाँव आयन है झल्ले नगर से। झल्ले नगर? हाँ। तो बड़े दूर से चला आया। तब? गाँव झल्ले नगर। जिला? जिला उखमज नगर। उखमज नगर जिला, ना तो हमरे ग्राम सभा का उखमज नगर, तो बहुत दूर से चला आयो। उ एकवा उखमज नगर। अच्छा, अच्छा। हाँ। तो ठीक है, बैठो भैया, पढ़ो, कौने दर्जा में लिख दी नौवा? कई लड़के हैं तोहरे पास? हमरे या दुई मिला है। कई मा लिखा है ओके नाम? ओकर दूसरी मा लिख दिया ना, एकर तीसरी मा लिख दिया ना। तो ये लागत है गरीब घर का ही हुए हो। अब गरीब दुखिया होबे करे भाई, अब यही पाए खोल देना कि गरीबो दुखिया पढ़ लिए। नहीं तो हमार हचकौआ पढ़ाई में पढ़ाओ, 40 में हमार नाम लिखो। अरे यार, 40 तक होता ही ना, हम कैसे 40 में लिख दी? हम पैसा दिया भाई, तू हम ओके मांगा, हम जौन कही जौन करो। यह मेर कहाँ हुआ था भाई, 40 में हम कैसे लिख दिए? अरे पहले शुरुआती तो करो। हम 40 से नीचे ना पढ़ब भाई। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब 40 में लिख दिए। 40 में लिखो। 40। देखो भैया, 40 में लिख दिहन है, लेकिन फीस बहुत हचाका लेब, बहुत मेहनत तुहें करे के पड़ी, तब जाके हम मेहनत करब। पास कर पैबो। हाँ। हाँ, तो ठीक है, ठीक है, बैठो, बैठो, पढ़ो, पढ़ो, बैठो। का पढ़ी? का पढ़ो? पढ़बो ना? हमें सरियारी पढ़ाई पढ़े के है। सरियारी पढ़ाई? हाँ, जल्दी पढ़ाओ हमें, एकदम फास्ट, एकदम हचकौआ पढ़ाई। अरे तू यार चूतिया होते हो, जल्दी कौन में पढ़ाई दी भाई? 40 में तो नाम लिखा, कितना जल्दी पढ़ाई दी कि तू आगे चला जाओ। पढ़ो बैठ के, आधे लड़किन के साथ बैठ बैठ के पढ़ो। अब शादी ब्याह भरे खोई जाए भाई हमरे। अरे यार, तू सदिये ब्याह कहती आए हो यार। भाई देखो यार, अगर पढ़े को तो सही से पढ़ो या बैठो, और हम लाओ काम दे दी तुम्हें, लिखाओ, पढ़ाओ, बैठो, यहाँ लाओ कमवा दे दी। ल्यो, दियो। कब में दियो? कमवा कपियम दियब और का दियब यार? नवा है, हिसाब किताब से लिखो, बेसी बात ना लिखो। लियो ई, एका ई। तो मने अंग्रेजी में पढ़बे तो अंग्रेजी वाला कपिया लेके चला आयो। आय? कई मेर पढ़ावत हो? अरे हम हिंदी पढ़ाई ली, अंग्रेजी पढ़ाई ली, अवधी पढ़ाई ली। अब ओकरे अलावा नाहीं पढ़ पाई, कौने भाषा में पढ़बो? अब हमें इतना पढ़ाई दियो कि हम नाव लिखी अवधी, औ बोली भोजपुरिया, औ मुंशी कौनो बीटीएस करइ दो हमर शादिया। आगे चल। ई का हो? पक, पक। अरे यार, पढ़े आए ना भैया। पढ़े आए, हियाँ आए, छिनरई करे, बीटीएस सदिया करा दो, भक। हरामी, पता नहीं कहाँ कहाँ चला आवत है। चूतिया। अरे, पढ़ा बे। बड़ा हरामी है सार, मार दे, पर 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 हुआ था। काहे लौटी ऐसे स्कूल में से? हम भैया पढ़ ना पाए। काहे? बहुत हरामी मास्टर है, मार दी थी जैसे बीछी चढ़ा जात है भैया, पर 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 हुआ था। काहे मारिस? काहे मारी? हाँ। गैन गैन पढ़ाई दो, सरियारी पढ़ाई, हमें 40 मा नाव लिख लियो, सारी बात लिखे जैसे पढ़ाई ना आओ, मार पीट बहाई दी, हम पढ़ ना पाए भैया। वैसे तो मारिस ना होई हो। बहुत हरामी मास्टर है वो। अच्छा? हाँ, हम ना पढ़ पाए भैया। जाओ पढ़े, नहीं तो बचे यहाँ काटब हम यहाँ। हम पढ़ ना पाए, देश परदेश चला जाबो, ठीक है भैया। नहीं तो जा पढ़े, जा पढ़े, जा तो बताई, तो पढ़े जा। तब मारत है वो सार। सार तो कुछ गलत कियो तो बता। कौन गलत किया? कुछ कियो होई? कुछ नहीं किहन है, बहुत हरामी मुंशी है। भाग सारे, भाग, तो भाग, जा। तब जाई तो है, अच्छा। मगर अब की मारी तो भागी जाब देश परदेश। अच्छा, सारे, जा, भाग। हाँ, भाग, भाग। ठीक है, जाइत है। भाग। क, ख, ग, घ, अंगा तक पूरा याद कर लियो। ओमा दुविधा वाला काम ना रहा। वहाँ घरे जाओ तो कहा कि जौन है टेढ़ा मास्टर पढ़ाई नहीं पावत है कुछ। हाँ, पढ़ो लिखो, तोरे सबका बढ़िया डीएम बनवा के तब छोड़ा। मुंशी जी, हमरे माफी, गलती दे दियो। गलती का लड़, भाग, भाग, भाग सारे से, भाग। हाँ, मुंशी जी, तोरे गोड़े गोड़ धरी भैया, माफ कर दियो। अरे, इतना हरामी हो तू, गोड़वा हमरे गोड़वा धई देबो। बहुत मारिस हमार भाई, वो हियाँ तू मारे हो, हुआँ वो सार खरीदे हमारे। कहा था कौनो मेर जाओ बगैर पढ़े लिखे हमरे घरे ना आए। नहीं, हमें ऐसा हरामी का इतना ही काम है, निकल जाओ भैया, जाओ। हम नहीं कर पाए। भैया, मुझे हम नहीं ना लिख पाए भाई। पढ़ाए दो भैया, कौनो मेर के तोहरे दाढ़ी मार लगाई। तो जब इतना कहा था। मार डारी सार जाब घर आता हो। अच्छा। हाँ, बहुत बिगड़ा रहा कार, मार भगाई दी रस्तों में सी। कही तू काहे लौट आयो सार? तो हमार बात सुनो भैया। हाँ। लिख तो दी था तहार नाव। हाँ। लेकिन एक चीज का जाने रहो, जवन कहा उहइ करे के पड़ी। उहइ भर करब हम, एक्को बात बेसी नाहीं बोला। हाँ, कुछ ना बोले। हाँ, जवन तू कहबो, जवन कहा। हाँ, हाँ। ओकरे बाद जौन है फीस भी दुगुना लिया बाबू। दुगुना दिया। हाँ। हाँ। तब चलो ठीक है। गेहूं बेच के हम रात बिरात चोराई के लाई तो फीस भर दिया। तब ठीक है, तब इतना है, तब ठीक, हमें फीस से मतलब है, बस। हचकौआ पढ़ाई लियो, पढ़ाओ। हाँ। जवन कहबो, जौने भर कहा। जवन कहा, वही कहो। हाँ। बैठ के पढ़ी कि खड़े खड़े? कलम ये लाव रे। हाँ? बैठी कि खड़े खड़े? बैठ के पढ़ाओ। हाँ, ऐसे बैठो। और ऐसा? हाँ। बताओ। छोटा। छोटा। बड़ा। बड़ा। छोटी। छोटी। बड़ी। बड़ी। आ। आ। उल्लू। उल्लू। हमरे वरिया ताक के का उल्लू कहा था? हमरे वरिया का ताक के उल्लू कहा था? अरे बदतमीजी अब ना करो भाई। बदतमीजी तोहरा अब ना करो। पढ़ो भाई। पढ़ो भाई। तो पढ़ित तो है हम। तो हमहू तो पढ़ित है। देखो यार, सनकाओ ना हमें भाई, नहीं मारवा दे बाबा डंडा देखो यार, सनकाओ ना हमें, नहीं डंडा उठा के मारवा दिया बस। ते कितना बड़ा बदतमीज ही बे। ते कितना बड़ा बदतमीज ही बे। अब देखो दिमाग सनका जात, हम डंडा उठा कस दिया बब्बा। अब देखो दिमाग सनका जात, हम डंडा उठा कस दिया। अब सारे तो नाव लिख के हम पछताई थे रे। और सारे हम नाव लिख के पछताई थे रे। बहुत हरामी निकरो यार, कसम से भाग। बहुत हरामी निकरे, भाग। हम कहाँ भाग के जाए, हम मास्टर होई था। हम कहाँ भाग के जाए, हम तो मास्टर होई। मास्टर नहीं लड़वा हो। मास्टर नहीं लड़वा हो तू। बहुत बदतमीज वाली बात ना करो यार। बहुत बदतमीज वाली बात ना करो यार। अब ही डंडवा लेके ना, अब ही अखियम पोंछ दे, बस आन्हर हो जाओ। अब ही डंडवा लेके अखियम पोंछ दे, आन्हर हो जाओ। अरे यार, कसम से, ऐसा लड़कन का यार नाव लिखाए के बाज गए। अरे यार, ऐसा लड़कन का नाव लिखा के हम बाज गए। अब तो सीधा बिगाड़ू चला जाओ बस। अब तू सीधा चला जाओ बिगाड़ू। अरे भैया, बिगाड़ू तहार नाव है, हमार अरे भैया, बिगाड़ू तोहार नाव है, हमार नाव नाहीं है। तो हम जौन कहते उहे सारे तक काहे कहा थी? तो हम कहते जौन तक काहे सारे उहे कहा थी। बहुत यार बदतमीजी न करो भाई, नहीं यह इसे नीचे डालब, मुँह दे निकाल ले, भाग, भाग। बहुत बदतमीजी न करो यार, नहीं यह नीचे डालब, ऊपर निकाल लिया। तो कस दिया बे, तब भाई तू मनबो तू। अरे यार, बहुत हरम पर बात ना करो यार। जो कहूँ चश्मा टूट गया, इटली से मंगाए तो मुँह मत मारो। हरम पर बात ना करो यार, कहूँ चश्मा टूट गया तो मुँह मत मारो। तू चश्मा कहाँ धरे सार? तू चश्मा कहाँ धरे हो सार? भाग, भाग सारे, भाग। भाग सारे, भाग। अरे यार, यार, दिमाग ना सनकाओ यार, तू जाओ तो बताई। अरे यार, दिमाग ना सनकाओ, तू जाओ तो बताई। हम भाई तोहे ना पढ़ाई पाई यार। हम भाई तोहे ना पढ़ाई पाई। तो जाओ यार। तो जाओ यार। तो हम कहाँ जाई, हमारे स्कूल आओ। तो हम कहाँ जाई, हमारे स्कूल आओ। हाय रे बाप, ई कवन मेर सार आदमी आइगे भाई, हम स्कूल उस्कूल लागत हम बंद वंद कइ दिया। अरे बाप, ई कौन मेर आदमी आइगे सार, हम लागत है स्कूल उस्कूल बंद कइ दिया। तोहरे मुँह में लाठी पेल दिया। तोहरे मुँह में लाठी पेल दिया हम। हरामी कुत्ता कहूँ का है। हरामी कुत्ता कहूँ का है। लाड़े पर हम पढ़ाइबे न करब, जा लियो। लाड़े पर हम पढ़ाइबे न करब, जाइत है हम। चूतिया सारे का कहा दिमाग लगाए नहीं, कहेन कि पढ़ाइबे न करब, जाइत है हम, तब भाई गवा नहीं तो जाबे न कर, दिमाग खराब कर दी सारे, पता नहीं कहाँ से आवत। लोफड़ सारे हरामी। पढ़ाओ रे।